चलो घरा, बहुत देर होइगा, नहीं तब मोटकी चिल्लाए लागी। जाओ भाई, हम नाई जाब, चिल्लाए और चाहे जौन मना कहे जौन करे। मोटको भैंसियो का को काम करे खाए नाई, चिल्ला खाली है। आज जाब नाई, यहीं रहब। गरज कही तो मझिया धोइहैं, तरकारी मसाला कुल करे नहीं है, जाके बनाई लियब, और नहीं तो कुछ नहीं करब हमहूँ आज। अरे तुम्हें विश्वास है कि मोटकी कुछ करी? बैठ के खटिया पे आर्डर देई, एका कइले ललकी, एका कइले दखिनैया। ई से तो जियरा हमार कचान है, 12 मास खाना बनावत रही जाओ, कहियो नहीं कहती लाओ तनिका मसाला पीस दे, नहीं पिसान सान दे। और खाए का सबसे पहले में आके बैठ जइहैं, चाहे बूढ़ा खाए रहे चाहे ना। वो तो उनका पुरान आदत हो, कोनो नवाई है आज? अरे दादा, यहाँ के कंडी वंडी धरे है कठरा भरी का, केउ हइयो ना है, यहाँ देखातो ना है केउ। देखी खड़ैया कड़वा तो नाई केउ बैठा है। हे बहिनी, यही दुई जनी बैठी ही, हम तो कही कंडी के धई के गया है कठरा भरी के यहाँ। अरे चटकीला बहिनी, ऐसे नाई चीन पइबो तू। कहाँ हो हरिया, कहाँ जात हो? अरे भौजी, खेते जात रहन। तोरे दुई जनी यहाँ आके बैठी हो, मोटका भौजी घरा बोलत ही कान का। का बोलत ही मोटका? अरे कान का बड़बड़ात रही दादा, अभी माजे सहित परा है, तरकारी मसाला करे परा है, दुनो जनी कान कहाँ निकर गई टारल्ला मारे। तो माजे सहित नाई चाही, का करत ही बैठ के? वही चिल्लाए आज, चिल्लाए जितना चिल्लाए पावे, जाब नाई। काकी तो बोलत रही कि कबे नाई निकरी है, लौटी नाई दुनो जनी। देख लियो बहिनी, उतना कुल कंडी रहा, पाथर रहा, आज कई दिन से उल्टे ना दुनो जनी मिलके, ये लइके आए ना, जात रहे तो कहे लाओ थोड़े समझाई ली। आग लाग गए दुनो जनी के, बूढ़ो के और मोटको के, दिना भर हम रही तो करी था, का बनावत ही दुनो जनी बैठ के? हाँ भौजी, देखी तो तोहरे दुनो जनी करत ही दिन भर। मोटकी भौजी तो यार बाहर बैठी रहत ही, इनके घरे उनके घरे। अरे ललका भौजी, दखिनहा भौजी, नाई जनबो, एक दिना मोटका भौजी हमरे घरे कोरिया गए रही। हाँ तो का बा चटकीला बहिनी, कुछ कहत रही? अरे का कही भौजी, बहुत बुराई बतुआत रही, कहे भरे के नाई है। अरे बैठो चटकीला बहिनी, बताई दियो तब जाओ। जात रही बड़ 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 करे, तब अम्मा हमरे रही तो कहीं आओ बैठो दुलहिन, कहाँ जात हो? कहीं अरे का कही बहिनी, दो ठो देवरान हमरे आई किनारे नाई लागत ही, दिन भर करत करत थक जाई था हम। ये चौका बर्तन कई के कुल आई थन, अबे भैंसी कहीं हटावे बांधे खाए, गोबर पानी बहावे खाए, ले जाके पाथ है, दोनों मिली कान कहाँ निकर गई घूमे, अबे लौटी नाई है घरे। अहि रे मोरी मैया, ये तना बुराई हमरे न कहे, ये काव करत ही मोटको भैंसियो? कहिया ये चौका बर्तनवा करत ही, जौन बतावत रही। अरे भौजी ऐसे कहत रही, झूठ नाई कही था हम। करी था 12 मास हमरे दुई जनी, अब ये जहाँ बतावत ही तहाँ अपना बतावत ही कि हम ही कुल करी था। और नाई जनबो भौजी, 5000 रुपया लेके आई है गौवा में से केहू के यहाँ से उधार। और का करे लेके आई है 5000 रुपया उधार ये? एका तो हम नाई जान पाएन भौजी, लेकिन कहत रही कि 5000 रुपया उधार लिहन है। इहो नाई बताई कि कैसे लिहन है। ये तई मोटकी, कहत ही हमरे एको रुपया नाई रहत, ओकरे बाद 5-5 हजार रुपया उधार लेती, कहाँ से दियई? कहाँ से दिए हैं मोटको भैंसियो? धान गेहूं बेची हैं घर में से चोराए कहिया, तो वही से दिए हैं। बहिनी तोहरे सब जानो कि कहाँ से दिया थी, अब हमें कौन पता है कहाँ से दिए हैं। राम तो सुनि के तो देहिया में आग लागी है। ये मना कहा था अब जाई ना, घर ही बैठी रही दिनों रतिया। गरज कहाँ बनावे खाए, ससुइया पतोहिया दोनों मिली, चाहे ना बनावे खाए। सुनि के तो जियरा जरी जात है इनके सबका नाटकवा। कहो दोनों जनी यहाँ बैठ के पंचायत छाटत हो, आज खाना पानी नहीं बनी का? तब से गांव भरे में हिया डारेन, आ ये दोनों जनी यहाँ बैठी हैं आराम से। का करे गांव भरे में हिया रहत रही, जहाँ तोरे कंडी उल्टे गई हैं। लइके कंडी आवत नहीं रहन हमरे, का बियरे काम लाग गए। बड़ा टाइट बोलत ही दोनों जनी, कौनो बेजा हो गया हमसे का? बेजा तो हमरे करी था, तू कौन बेजा करे वाली हो? लागत है चटकिलिया कुछ सिखाए तो नहीं ने भतार काटिन का, ई कौन में बोलत ही दोनों मिली? ना रही हमरे तो नहीं खाना बने के चाही, हमरे रही तब्बे बने के चाही खाना। मने जब ये बाहर बस कई के नहीं छुट्टी पायन, तो कब बनाई हम खाना हो? तोरे दू जनी बैठ के का करबो? बैठिए तो रही था हमरे, हमरे का करी था? तू ही कुल करता ही हो, करो दोनों जनी और चाहे ना करो, कौनो हम ही नहीं कुल खाई ले था। अभी आराम से आकर के बोलो भरना, एका जान दियो दोनों जनी, छोट है हमसे, बड़ी नहीं हमसे, हमार माई नहीं हो दोनों जनी। कंडी उल्टी दियो दोनों जनी निहाल की हो है, घर हम बैठी रहन। का भौजी सिवनो में इतना तेज तेज बोलत हो, बजे सुनी ते कही का झगड़ा हुए लागन के। तू नहीं जानती चटकीला बहिनी, ये ने दुई मिली एक बार होई कैसे करत ही जब हुआ था तब। जैसे हम बैठा खियावत ही, हम नहीं कुछ करी था। नहीं टूढ़ा बूढ़ा का रूप दिखाए, हम तो तनिको भर दिखाए हुआ ना। तोरन के कमाई नहीं खाई था हम, अपने जंगरे के बल पे कई के खाई था। हमरे तो बैठ के खाई था, खाओ चाहे धसाओ दोनों जनी, तोरन के कहबे नहीं करब कोनो चीज, जब हमरे बतिया कोनो वह नहीं रहत है। अब रहो दोनों जनी ही, छाट लियो बत कही तब आयो। देखी के साई हर हरा चल दी, बर्तन धोवे माजे नहीं मन कहा था, ना खाना बनावे मन कहा इनके। बना बना मिल जाए, ढीड़ा भर लिए चल दिए। करन तीन पचवा गांव भर में दिन भर। आ जाओ भौजी, बनाई लियो, झगड़ा कल्ले करे कौन फायदा है? नहीं जानती चटकीला बहिनी, ऐसा रोज का हमरे घरे रहा था नौटंकी, ऐसे ही मोटकी रोज करत थी। करे दियो, बड़ी है, कई लिए कितना दिन करी है। अरे दोनों मिली अभी तक कहाँ रही हो? मोटकी बर्तन माजे लेके गई है, तुरंत का गोरो गोरी के कहाँ रही दोनों मिली? बैठी रहन बूढ़ा, वहीं सूती रहन जहाँ तू सोफा लगाए हो। भतार काटो लोग, बहुत टेढ़े बोलत थी तोहरे दोनों जनी। अब टेढ़ बोलत है बूढ़ा, कंडी उल्टे गए रहे, तोरा कुल पाथर है महीना भर से, को उल्टा रहा। घुस कथी घरा से कि जाई देख ले इसी वनम का हुआ था। हम ही देखे के कुल करक है, तो का करबो तीनों जनी? का करे लाए हैं तीनों जनी का? जन नहीं पावत ही तो का बोले लागत हो? मने मोटकी तब से गुहार लगाए ही कि का जनी कहाँ गई दोनों जनी, माजे से तक कुल परा है, का जनी कब खाना पानी बनी। न चिल्लाई तो रहत है, करक थोर रहत है, चिल्ला ढेर रहत है। ऐसे गौवा भर में जाती चिल्लाती, कुल हम ही निहाल करी था, हमार देवरनिया कुछ करते नहीं। 5-5 हजार रुपया जाती उधार ले ले आवत ही सबसे। अभी का करे मोटकी 5000 रुपया उधार लावत ही रे, कैसे लेके आई से? का जानी, पूछती नहीं कैसे लेके आई है, हमें नहीं पता कैसे लेके आई है, इतना जानी थे कि लेके आई है 5000 रुपया। उनके मोटको भैंसियों के कौन कमी हो पड़ा रहा था, 5-5 हजार रुपया उधार लेके आई है, कहाँ से पटाई है? पूछती नहीं कहाँ से दी है, गेहूं चाउर बेची है घर में से और कहाँ से दी है? उनका दादा नहीं घर में कुटाक धई गए हैं, चाउर गेहूं बेची है। अच्छा तब देखो बूढ़ा, तू ही कुटाक धरे ही तब देखो, और कहाँ से दी है? जब बड़े जने नहीं देते कहियो 10 रुपया। कैसे जाने तोहरे दुई जनी कि 5000 रुपया लेके आई गाँव में से उधार? तो बताई से हमरन से और कैसे जानेन? बुलाओ का मोटकी के पूछी तो हम। जाओ तू बुलाओ और पूछो, हमरन के कौनो इतना गरज नहीं पड़ा है। तब का करे चिल्लात ही, तोहरन के गरजियो नाई परा है जब। अब खड़ी होए ताकउ ना दुनो जनी, माज के लावत ही, तरकारी मसाला कइके बारो दुनो जनी। का करे माजे लागी, अबे हमरे माजित ना।